जाता है बुढ़ापा, जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए। अरे जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए, खुले हैं ब्यूटी पार्लर, खुले ब्यूटी पार्लर है जाने वाला चाहिए। जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए, खुले ब्यूटी पार्लर है जाने वाला चाहिए। अरे खुले ब्यूटी पार्लर है जाने वाला चाहिए। यह देखा, ई कलुआ सुनत बा। बाल जब सर पे सफेद आ जाए तो, हाँ, बाल जब सर पे सफेद आ जाए तो, अरे मिलती है, हाँ, मिलती है डाई लगाने वाला चाहिए। हाँ, मिलती है डाई लगाने वाला चाहिए, मिलती है डाई लगाने वाला चाहिए। जाता है, हाँ, जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए। अरे जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए। अरे जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए। अरे जाता है बुढ़ापा भगाने वाला चाहिए। खुले ब्यूटी पार्लर है जाने वाला चाहिए। हाँ, खुले ब्यूटी पार्लर है जाने वाला चाहिए। जाए बहिनी, ले जात है चना भिगावे। हाँ बहिनी, है चना भिगाई के, आ तब के एक लड्डू बने। अरे बहिनी, खड़े ना, ले चलत है भियाउब, ओकरे बाद निखार के झुरवाउब, तब एका दरब, दर के पछुअरब, तब वही लागे चक्की पहुँचाउब, तब पीसा जाए एकर बेसन, तब ओकर लड्डू बनी। ललकी के टहल बहिनी हमरे एक्को पसंद आवत ही नाय। उनका इहे निहादी रहत है बहिनी, जब गइड़े आवत है बारात, तब उनके लागत है डकार डकार है, नहीं तो। अब पहिले बताए होती तो ई कुल टहल पहिले न कइ लिया गा होते सब जनी। अब बिहाने भतवान हुए तो आज इनके सुधि भय कि चनवो पिसावे के बाटे। एकर कुल काम बहिनी उल्टे पुल्टा रहत है ललकी का। हम कही कि बहिनी जब अपने दिमाग में ना आवे कौनो टहली समझ में, तो घर में बड़ा बुजुर्ग कहे मन से पूछ लिए के चाहे, लेकिन त नाही पूछिहैं ना, सिवाय अपने मन के टहली करिहैं। आ एक जनी बूढ़ा हमरे यहाँ बहिनी, कहे सुने के सबले बुजुर्ग यहाँ घर में, लेकिन उनके तो और ना अवगत कौनो टहल नाय ना कि ढंग से बताए दिए कि हाँ, एका एका कई डरावा। हाँ, बतइहैं कब बहिनी, जब उ टहल बिगड़ जाए तब, तब भलके चिल्लइहैं कि एका यस ना यस करे के रहा, यस ना यस करे के रहा। राम दे बहिनी, बुढ़िया के ऊपर हमरे और पीत को अब चढ़त है। अब बहिनी जवन बतावे के रहा अकिलिया तवन पहिले न बताए दिए, बिगड़े के बाद बोले कवन फायदा। अच्छा जाई बहिनी जाई, चलो अब ये भी नहीं, आज अब लेट हो जाए। अरे ये बड़की अम्मा, मामा मामी आई गए। मामा मामी आई गए? ई कौने मामा मामी कहत बा कालू? अरे ये देखा, ई तो ललकी के भैया भौजी हुए बम्बई वाले। आ जरा जाए बहनी, ललकी का जानी कहाँ बा? गोहराई आवे, ढरकावन अरकावन दिए। देखती है बहनी, रिश्तेदार सब बटुरे के शुरू होइ गए आज ऐसे। अब अबहीं हमरे घरे कौनो तैयारी नाय भई बा। ललकी, ए ललकी, अरे दौड़िया रे ललकी, तोर भैया आए हैं बम्बई वाले। हाँ, हाँ, भौजी, वहाँ भौजी। आ तोर भतीजवा भतीजिया आए हैं। अरे रह जा बड़की जीजी, आवत हई। दौलत बला के लेके चला, तू घरे बैठावा, बैठावा। देखत यहाँ बहनी, वह निहाद भई, आवा मौका लइगा तू अका। जात रहन कहाँ काव करे, अब कहती है भैया भौजी चला बैठा। अरे जीजी, कहाँ है भैया भौजी? उ का पछवा खड़ा है, तुहे देखात नाय ना लाला का। अही रे मोरी मैया, हमार भतीजिया आए बा, हमार भतीजवा आए बा। अरे भौजी, कई बजे उतरी गाड़िया पर? एक तो नहीं फोन नहीं की हो कि फोन करके बताए दी। बताए होते तो हम चमेलिया के बापा के पठाए होइत गाड़िया लइके। अरे बहिनी, वैसे तोहरे ऊपर मारे भीड़ के बात काव कही आने की ताए। टेंशन ना ले बहिनी, हम बुग्गी बुक कइले है रे, नहीं बैठ के आवत है कुल घरे। इहे तोरे गउँवा के रहिया नाई ठीक बाटे, ड्राइवरवा वही सड़किया पे उतार दिहिस, हुआँ से पैदल आवत है हमरे सब। हाँ ही रे मोरी मैया, पकुई सड़किया पर से पैदल आवत है तोहरे सब। तब का करा जाए बहिनी, ड्राइवरवा लइके अउबे नाई किस, कहीं से हुआँ गड़िया ही ना जाए। देखा इहे हैया काटे के। अरे भैया, वही पिछवा कहीं बा एक ठो पक्की रास्ता, वही कहीं ये लइके आवत ही सब गाड़ी। उधर जरक पुतवा लइके आवे के मारा कहे हुए। देखत तो रहा बड़की दीदी, एक एक बालू ट्रक मनई मंगावत बा यही सड़किया पर की, और दहजरू के पुतवा एक ठो बुग्गी ना लइके आए पाए ही। आ चला बहिनी, कौनो बात नहीं ना, कैसे कैसे पहुँची तो गए। हाँ, हाँ भौजी, पहुँच तो गए की। अच्छा आवा फिर घर यही लगी जाए बा, आवा चली। अच्छा बड़की दीदी जाती है तो जा चलो अभी के जल्दी से आयो। ठीक बा ललकी, तो इनके सबका लइके जा, हम जाते चना भिए के आओ। बैठा आराम करा, हम जाई तिनची जलपान वलपान ले आई। अरे नाही बहिनी, परेशान ना हो, चौराहवा पर से पानी वानी पी के आवत हई हमरे सब। हाँ बहिनी, ये सब भुखान रहे तो वही चौराहा पर चाय नाश्ता होई गवा। अरे नाही भौजी, अब हमरे दुआरिया आए हो तो हम तोहरे सबका चाय नाश्ता ना कराउब, चाहे केतना बहरवा खाए पी के आए हो। बैठा, बस 2 मिनट लागे, जाई पनिया ले आई पहले ठंडा ठंडा नलका मा से पी लिया। क्या बुआ जी, नल का पानी पीती हो आप? हाँ बहिनी, हमरे हियाँ हैंड पंप चलत है, तोरे सबके खान फ्रिज मा के पानी नाहीं मिलत बहिनी। नहीं बुआ जी, हम लोग आरओ का पानी पीते हैं, आरओ। अब बहिनी, गाँव में आरओ पारो नाहीं रहतिन, खाली हैंड पंप रहत। दीदी, अबकी हमहूँ के लेके चलू बम्बई, पारो खिया पानी पियावा। अरे बुआ, ई कल्लू हुए? हाँ बहिनी, ई कलुआ हुए, कलुआ। पिछली दइया आए रही तो छोट भर के रहा, अब की बड़क के होइगा। हाँ बुआ, तभी तो सोचूँ इतना बड़ा कैसे हो गया। आओ कल्लू, आओ, आओ, इधर बैठो। जाई भैया, हमार दीदी मिठाई उठाई लाए होइहैं, जाई खाई। अरे मोरी मैया, अरे मोरे बापा रे, अरे दखिनाही देखत है रे। हाँ, बड़की जीजी देखत है। अरे दखिनाही, ई तो ललकी के भैया भौजी पूरा सामान लेके आए हैं। हाँ हो बड़की जीजी, सही कहती है। अब बहिनी बूढ़ा कहाँ है, नाहीं देखाती है? वही घर में है भौजी, कहाँ जइहैं? जनती नहीं यहाँ बियाहे का घर हुए, दुनिया भर का टहली बा, करत होइहैं कुछ खुड़ुर भुड़ुर वही घर में। चला ठीक बा, अब मिल लिया बा, अब तो यहीं रहे के बाटे एक हफ्ता। के आए बा रे ललकी? लिया आइन गई अम्मा। के आए बा ललकी, केसे बतलात? अरे अम्मा, हमार भैया भौजी आए हैं बम्बई वाले। अच्छा, कहाँ है? वो कौन बैठा है अम्मा पलगा दोनों जने, देख तू नहीं, हमार भतीजिया बा, भतीजवा बा, गोलुआ। पाए लागी माता जी। खुश रहा बहिनी, खुश रहा। प्रणाम अम्मा जी। जिया जागा, आबाद रहा, खुश रहा बेटवा। गोलू, तुम लोग भी नमस्ते कर लो दादी जी से। हाय दादी जी। हाय दादी जी। अरे मोरी बहिनी, ये सब जने हाय हाय वाले का बलाई लाए हैं का? बहिनी वही टेरनिया मा से त नाय पकड़ी लाई, हाय हाय करत हैं। अरे अम्मा, वो हमार भतीजवा हुआ, हमार भतीजिया हुआ, नमस्ते करत है तुमसे, नमस्ते। अच्छा, हाय हाय माने नमस्ते हुआ था? हाँ अम्मा, वो सहरवा नमस्ते हुए, सहरवा। हाँ, जिया जागा, खुश रहा बच्चा, खुश रहा दोनों जने। तो का खड़ी है रे ललकी, जाती नहीं कुछ दाना पानी लेके आओ अपने भैया भौजी की ताई, भतीजवन की ताई, अपने भतीजियन की ताई, भुखान होइहैं बेचार। हाँ, जात है अम्मा, जात है, चाह वाह बनाओ। अरे, इतनी जोर गर्मी पड़त बा, चाह का बना? ले आवा नलका मा से ठंडा पानी, एक ढोरी गुड़ ले आवा, दे दिया पिए खाए। और सबेरवा तो एक भदेली मठवा मारे रहे ने ललकी, उहो तो अबहीं धरा हुए। हाँ, धरा तो बा अम्मा, तो जा तू ना एक एक लोटा ले आवा नून डाल के, पी लियो तिनची, पेट में तरी होई जाए सब जने के। अरे जाए अम्मा, तू तो बेइज्जती करवाए देबू, शहर का मनई माठा वाठा ना पी। जात है चाह वाह बनाए के लाओ दूध है का। अरे काहे नाय बहिनी, हुआँ हमरे सब खरीद खरीद माठा पीत ही, तू कहत हउ शहर का मनई माठा ना पीत। हाँ बुआ जी, सही तो है, इतनी गर्मी में चाय कौन पिएगा? वही मट्ठा ले आओ, ठंडा ठंडा। अच्छा ठीक है बा बहिनी, ठीक है बा, फिर मठवा ले आवत है। अच्छा बहिनी, जवन कहे रहू लाए है, ओका लइ जा धइ दिया पहिले जगह सिरित, तब वही लागे चाह नाश्ता ला। बिटिया, बैगवा दइ दिया अपने बुआ का त। लो बुआ जी। ये दखिनाही, वो का बारे ललकी का भैया लाए हैं एक बैग भरी। का जाने बड़की जीजी हमका देखाता ही नहीं, नहीं ऐसे। देख लिया बहिनी, जतना कहे रही वतना लाए। अरे मोरी मैया, एक बैग रुपया। हाँ बड़की जीजी, ई तो एक बैग रुपया वही ले आए हैं ललका जीजी के भाई। ठीक बा बहिनी, एतने में तो काम तोहार होइ जाए ना। हाँ, हाँ भैया, एतने में तो निमुक जाए काम, एहमा से बची जाए। हम लिया, अम्मा ले जा, तू ही धइ दिया सिर जी के, जब काम लागे तो हम लिया। अरे मोरी मैया रे, बूढ़ा तो फूल के घुघुरी होइ गई रे दखिना। हाँ बड़की जीजी, आ जा रे जाए बहिनी, हमरे सबके भैया तो वही लायक हइये नाहीं है कि गड्डी गड्डी रुपया लइके आवे। हे नाही तो। हाँ?